हमार जेठानी जी केतनी बेवकूफ हईन। एक दाईं कहि दिहन कि हम जात हई दुकान पर, खाना वाना बनाइ लिहू, तो तुरंतै मान गई। अब अपने नंदोई के बलाएन हई, चलत हई अपने नंदोई से मिलब आराम से, आ खूब बतलाब, आ अच्छे से शॉपिंग वॉपिंग करब, घूमब टहरब, तब फिर वही लागे गुमटी फुमटी खोलब। अरे हम आपन जिम्मेदारी उठावे के ताईं थोड़ो दुकान खोलाए हई, हम तो खाली एकरी ताईं दुकान खोलाए हई कि तौने हमार नंदोई के मिलन हुए में कौनो दिक्कत ही ना हुए, आराम से दोनों जने मिली और यही बातचीत करी, दुकानी पे आवे। बाकी हमार जिम्मेदारी उठावे के ताईं तो हमार नंदोई हइये यहाँ। चली देखी, काफी टाइम होइगा पैदल आवत आवत, आके खड़ा हुइहैं हमार नंदोई। वैसे बहुत दिन आके खड़ा रहे बड़ी देरी ले। बतावा भला, सरहज हमरे कहीं कि हम अउते हई, आधा घंटा में पहुँच जाबे, और हमका हियाँ खड़े भए 1 घंटा होइ गवा, अबहीं कहूँ देखातिन नाहीं हईन। ओ वाह, आवत तो हईन हमारी जान। आहा, इनका तो देखिन के हमारे एकदम तबीयत हरियर होइ जात है। आवा आवा भाई, केतना वेट करावत हिउ, कब से हम हियाँ खड़ा हई। अरे तो का करी जी, पैदल आवत हई, का आप खान हमरे लगे बाइक बाटे कि बैठ के चली आउब जल्दी? और कहा सरहज, हाल चाल सब ठीक बा, मजे में हयू? अरे हाँ नंदोई जी, हाल चाल हमार सब बढ़िया ही बाटे। यह जान लिया कि जबले तुमसे बतियाई ना ली, तबले हमरे नींद ना आवत। या का कहती है सरहज? जबले हम तुमसे बात नाई कैली, वीडियो कॉल में तुमका देख ही नाई लीत, तबले हमरे खाना नाई हजम हुअत, हम खाना नाई खाइत। इतना मोहात है हमका? अच्छा, ई बतावा सरहज, दुकनिया खोले ताईं सब तैयार होइ गइन ही, केहू दिक्कत तो नाई करिस? के दिक्कत ही करे, मनही बूढ़ा के देर रही और बूढ़ा मंजूरी दे दिन। हम बूढ़ा से कहन कि अम्मा हो, हमार मन नाई लागत ही घरहिन में, अकेले उबियाई जाई थी। बड़कऊ हईन और बड़की जिज्जी हईन तो वैसे अपने मस्त रहथिन, और मझिला जिज्जी हईन वो अपने बाल बच्चा मस्त रहथिन। और हमारा लड़का पठाई दी थी, चला जात पढ़ाई लिखाई, तब हम अकेल परी जाई थी, अकेल हमार जीव लागत नाई। अपन दुकान खोलवाई लेबे तो वहीं बैठी रहब, चार मने यहीं जइहें, सर सामान दिए वहीं बिजी रहब, अपन हमारा मन बहला रहे। तब जाके बुढ़िया मानी ही जाने, नाई बूढ़ा कहत रही कौनो जरूरत ही नाई ना दुकान फुकान खोलवावे का। अरे हम कहन अम्मा पैसा के चिंता ना करा, पैसा तुमसे ना लिए, पैसा के व्यवस्था बा हमरे लगे। तब बूढ़ा नाई मानती रहिन, जब वह कहन कि हमार जीव उबियात है, मन नाई लागत, तब जाके बूढ़ा मानिन ही। चला अच्छा भवा सरहज, जब दुकान खुली गए, यही दुकानी के बहाना अपने दोनों जने मिला जाए। वही तब नंदोई, वह सरहा तो बड़ी डेरी रही। अब कहूँ बहरिया जाइत तो सब टोक दियत, अरे कहाँ जाती है, काव लावे जाती है, काव करे जाती है। आ यस बाटे केउ न पूछे, केउ पूछबो करे तो कह दिया दुकानी के सामान लावे जात है, सौदा खरीदे जात है, बात खत्म। बहुत सही दिमाग लगाए है सरहज। अच्छा हे सरहज, कहत रही शॉपिंग वॉपिंग करे के ना, तो कहाँ जाबू तू शॉपिंग करे घामे में? हम तोहरी ताईं कुल सामान खरीद के लाए आए हई, जवन जवन तू कहत रही हू। यही में साड़ी बाटे बढ़िया बढ़िया, 2500, 5000 तक के, और तोहरी लड़का कपड़ा बा, और मेकअप वेकअप के सामान बा, चूड़ी बा, और काजू बादाम छोहारा मुनक्का उहो कुल खरीद के धई दे हई, सेव संतरा धई दे हई लही में। अपन खूब खाइयो और अपन सेहत बनाइयो। अब कौनो चीज की टेंशन ना लिहो, हम हई अब तुहे देखे की ताईं। लेकिन नंदोई, कभो कभो हम ई सोची थी कि अगर नंदिया के हमरे पता चले तब का होए? का होए का सरहज, ओकर चिंता तू बिल्कुल ना करा। अरे पहली बात तो पता ही ना चले, अब अगर मान लिया पता चली जाए तो करबे का करिहैं? अगर जानी जइहैं तो हम कह दियब कि हम दोनों जनी के राखब, हम तुहों के देख लियब, ओनहु के देख लियब। अइ हाँ भैया, एनहु के मनसेधू ना यहाँ, बेसहारा हईन, तिनची सहारा दे दियब तो उहो तो भलाई के काम होइ जाए, एमा कौनो बुराई बा? टेंशन ना लिया सरहज, वतना हम कमाई थी कि दोनों जनी के खर्चा हम उठाई सकी थी, ओकर सब टेंशन तू बिल्कुल ना लिहू। ठीक बा नंदोई जी, का करे हम टेंशन लेब। अच्छा ठीक बा सरहज, ई सर सामान जवन तुहरी ताईं लाए हई, अब एका लइके तू जा। और जब घरे पहुँचियो तो हमरे लगे एक दाईं फोन कइ लिहो, काहे से जबले तुमसे बतियाए ना ली तबले हमार मना लागत नाय। ठीक बा नंदोई जी, तुरंत हम फोन लगाउब, टेंशन न लिया। अच्छा अब जा, नहीं तो केहू देख वेख ले तो तोहरी ताईं दिक्कत होई। ठीक बा नंदोई जी, टाटा, बाय बाय। बाय बाय, बाय बाय। ध्यान से जायु सरहज, संभाल के। ठीक बा नंदोई जी, ठीक बा। बतावा त बहिनी, हमार नंदोई जी हमार केतना ख्याल रखत है, केतना हमार फिकिर करत है, एतना त हमार मनसेधू नाय हमार फिकिर करत रहा। हमरे दोनों जेठान हमका लाए के 500-500, 600-600 वाली साड़ी देहे रहे, कत्थौ लायक रही, आ उहे लौकल सौकल क्रीम पाउडर लाए देहे रहे। अरे, जब हमार नंदोई इतना ब्रांडेड ब्रांडेड सामान खुदे लाए के हमरी ताईं कुल दियत है, तो का करे मन के सबके पहिरब? अब महंगा महंगा पहिरब कि हियाँ सहता सहता पहिरब? केहू जनी देखाती नाहीं, लावा हाली से कोठरिया में ले जाए हाली जाई। अब तनी सड़िया निकाल के देखी तो पहिर वहिर के चेक करी, देखी कैसे लागत हमरे ऊपर 5000 वाली सड़िया। अब बताओ, नंदोई हमार देता है हमका कमाए कमाए, अब हमें कौन टेंशन बा? अब नीक नीक पहिरब झारी झार, अब बढ़िया हीरोइन बन के रहब। केउ पूछबो करे कि इतना महंग महंग कहाँ पावत हियो, कहाँ से पहिरत ओढ़त यहाँ, कहाँ से खात पियत यहाँ, तो कह दियब दुकनिया खोले है, दुकनिया में कमाई थी तब ओढ़त पहिरत है। हाँ, भले दुकनिया में खाली सवै पचास के कमाई हुआ थी बाटे, नाव तो बाय दुकान खोले है। बड़ी मस्त साड़ी देहे हैं हमार नंदोई, इतनी ब्रांडेड साड़ी कबो हम आँखी नाहीं देखे रहन। देखा बहिनी, नीक लागत बा हमरे ऊपर? अच्छी लागत बा ना? एकदम हीरोइन लागत है पहिर के। हमार नंदोई सोने के झुमकाओ देहे हैं हमका, सोनवा के हराओ देहे हैं, उहो पहिर ली का? इहे झुमका देहे हैं हमार नंदोई, लेकिन पहिरब ना। अब कुल इकट्ठे पहिर लियब तो हमार जेठनिया उठनिया जरी जइहैं, पूछे लगिहैं कि कहाँ पायो कहाँ नाय। एक एक सामान पहिरब ओसरी ओसरी, तबे कही कि दुकानी पर से कमानी है पैसा, वही से खरीदे है। सोनवा चांदिया बहुत महंगा बाटे, नाय विश्वास है न करिहैं, कहिहैं कि इतना महंग, इतना जल्दी कैसे खरीद लिहिन। चला साड़ी वाड़ी पहिर लिहन, मेकअप वेकअप करके रेडी भई है। अब लावा अपने नंदोई के लगा वीडियो कॉल से बात कैली, कम से कम देखाए तो दी उनका कि उनके लाई की साड़िया पहिर के हम कैसे लागत है। हेलो। हाय नंदोई, देखा जौन सड़िया देहे है उहे पहिरे है, अच्छी लागत है कि नाय? अरे वाह सरहज, एकदम पूरा हीरोइन लागत हो, हीरोइन। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई हमार छोटकी कैसे बतलात बा वीडियो कॉल में? और खाया वाया ठीक बाटे? हाँ, अबहीं खायन, तुमसे कहे है ना, जब तक हम तुम्हें देख ना ली तब तक हम खाना नाहीं खाइत। अब देखाई दिहु, अब हम चलत हई खाना वाना खाबे। हम कहन कि इतनी महंग महंग साड़ी वाड़ी कुल खरीद के देहे हा, लाओ एक दाई पहिर के देख ली, आ तुहूँ के देखाई दी। अरे सरहज, बहुत सुंदर लागत हो, बहुत अच्छी लागत हो। हम तो कही थी, ऐसे तू महंग महंग साड़ी हरदम 24 घंटा पहिने रहा करा, हरदम ऐसे सजी बजी रहा करा। अब हम हई तुहे देखे ताईं, तू टेंशन बिल्कुल न लिहू। छोटकी, ए छोटकी। अरे बड़ी माई रे, हमार जेठनिया आई के का? का रे छोटकी, केसे त वीडियो कॉल बतलात है? केहू से त नाय दीदी, वीडियो कॉल ना बतलात रहन, वीडियो देखत रहन है, वीडियो। अरे बहिनी, हम तो देखे ना बहिनी, वीडियो कॉल बतलाती रही हो। नाही जीजी, तुम्हें वैसे लाग होए, वीडियो कॉल ना बतलात रहन, यही मोबाइल में वीडियो देखत रहन, वह शॉर्ट वीडियो यहाँ हुआ थी ना, वही मा, वह कुल देखत रहन। अच्छा, अब का रे छोटकी, ई साड़ी के तहिका दिहिस? ई तो बड़ी महंग साड़ी लागत बिया। ई सड़िया तो हमहू नाई देहे रहन तहिका, न छोटकिन देहे रही, न अम्मई तोरी ताई लइके आए रहिन। त ई सड़िया कहाँ ते पाए इतनी महंग? अरे मोरी माई रे माई, का रे छोटकी, इतना महंग सोना होई गबा, और इतना भारी हार ते कहाँ पाए गए? इतना जल्दी कहाँ बनवाए लेहे? ये भगवान, अब हम काव करी, कवन बहाना मारी अपने जेठनिया से? हमरे दुकाने त अबहीं वतनी कमाई हुआ थी नाय, 100-50 के बिकाई जाए, उहे जान लिया बहुत बा। अब कवन बहाना करी, कैसे काव कही, मने कुछ समझ में ना आवत बा। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, का रे छोटकी, तुअर त हमका रंग ढंग कुछ बदला लागत बा। ई इतना महंगा महंगा सामान कहाँ ते पाए गए? अरे जीजी, कहाँ पाउब कहाँ? हम खरीदे है अपने पैसा के। अपने पैसा के? अरे बहिनी, तुमका वही महीनो भर नाय बीता गिमटी खोलाए, वही गिमटिया में केतना तू कमाई लिया थी? हम तो देखेन बहिनी, तोहरे गिमटिया पे चार ठो नमकीन बिस्कुट वह लटकत रहा, और कुछ है तो नाय ना। अरे मोरी मैया, ये सब तिखार तिखार हमार जेठनिया पूछत बा, लगा तो बहिनी हम फंसी जाब। का हम बताई इनका? ए दीदी, तू कब गई रही हो हमरे दुकानिया पे, कब देखी हो? अब बहिनी कलिहा संझवा गई रहन है, देखेन तीन चार ठो बिस्कुट नमकीन लटकत रहा और कुछ हइये नाय रहा। अब केतनी रुपया तू कमाई ली वही में? ए दीदी, हमार दुकानिया बहुत तेज चलत है, तू जानती हो नाय, तू संझवा जब गई रही देखे ना, तो कुल बिकाई गा रहा, कुल खत्म होई गा रहा जीजी। अरे मोरी मैया, वही चारे दिन भवा तोहे दुकान खोले, केतना तेज तोहार बिक्री होई गई दादा। तो तू का चाहती है जीजी, हमार बिक्री ना हुए, हमार दुकान ना चले? अबहिन से जरे लागिउ का? अरे नाही बहिनी, ऐसन बात नाई ना, दुकान तोहार चले, तू खूब आगे बढ़ा, अपन लड़का बच्चा पढ़ावा लिखावा, वैसे वका कुल का हमें नाहीं दिक्कत बा, लेकिन बहिनी एतना जल्दी कैसे एतनी तरक्की होइ गई, ई जान के हम बहुत परेशान हई। देखा दीदी, तू हमरे पीछे जिन परेशान हुआ, ठीक बा? तू आपन देखा, मने तिनची बढ़िया साड़ी का पहिर लिहन, तिनची मेकअप का कइ लिहन, तिनची पहिर ओढ़ि का लिहन हन, तोहर आँख फूटै लागे, जरै लागे देख के। अरे हमरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई का कहती है छोटका? अरे बहिनी, तोहरी ताईं हमरे सब आपन जीव दिहे हई, कौनो चीज की सोचित कौनो कमी न होए पावे, केहू कही ना पावे, अउर तू यही मेर बात करत है। ए दीदी, के केतना हमार ध्यान दियत बा ना, हमहू देखत हई। अपने के आगे केहू दूसरे के पूछत ऊछत नाय। अरे केतना दिन तोहरे सबके भरोसा हम बैठी रही, केतना दिन तोहरे सबके आशा रखी, हैं? तू सब आपन लड़का बच्चा देखबा, आपन खर्चा देखबा, हमार देखत जाबा। चार दिन और करे के पड़ जाए, सब जने ताना मारे लगबा। अब हम अपना कमात हई, अपना पहिरत ओढ़त हई, तब तोहरे सबका दिक्कत भी आए। ए छोटका, तू खूब कमा, खूब पहिरा ओढ़ा, अच्छे से रहा, ओकर हमें दिक्कत ही नाई ना। लेकिन बहिनी, ई एतना ढेर के लिपस्टिक उपिस्टिक काहे लगाए हउ? अब भाई जे देखे काव कहे, आखिर चाहे जवन हुए, लेकिन तू विधवा है बहिनी। विधवा है तो का भवा, का करी, मर जाई? अरे बहिनी, ई नाय कहत हई हम मरि जा, लेकिन बहिनी, लिमिट में लगावा, तिनची हल्की फुल्की लिपस्टिक लगाई लिया। तू एतना चटक चटक एकदम दुल्हनियन खान लगाए है लिपस्टिक, और एतनी चटकउआ साड़ी पहिरे है। मान लिया साड़ी वाड़ी पहिरा ठीक बाटे, लेकिन लिपस्टिक तिनची हल्की लगाए होती। अब जे देखे काव कहे कि दुइयो महीना नाय भा मनसेधुआ के मरे, और मेहररुआ एकदम बन ठन के घूमत बिया। देखा जीजी, जे कहे हमका कहे, तुहई ना कहे, ठीक बा? अब आपन ज्ञान अपने लगे धरे रहा, हमका ज्यादा सिखावा जिन। अरे, अब तोहरे सबके मारा हम शौक से कुछ ओढ़ाई पहिरे ना पाउब। जब तोहरे सब जनी नीक नीक ओढ़त पहिरत हिउ, मेकअप करत हिउ, तब तो हम नाय कुछ कहे जाइत। त हमई देख के काहे जरती है जीजी, जब हम मेकअप वेकअप करे हई त? अरे मोरी बहिनी, ई हमरे देवरनिया का होई काव गवा बा? यका त हमें पूरा मिजाजवई बदला बदला लागत बा। कुछ गड़बड़ घोटाला जरूर बा बहिनी। चली बहिनी, जल्दी बूढ़ा से बताई, नाई सब होइ जाए गड़बड़। जा, जैसे कहे खो वैसे कहा, अब हमका केहू के डेरी नाई न, है नहीं तो। हमार नंदोई खुदे हमार खर्चा पानी देखे के तैयार है, त हम दूसरे परवाह काहे करी? जेका जौन कहे खो वही कहा। बूढ़ा से बतावे गए हैं, अब बताई दिया बूढ़ा से, का बूढ़ा के हम डेराई थी कि बूढ़ा हमार खर्चा संभाल लेइहैं जिंदगी भर। बूढ़ा खुदे 2-4 साल में पार होइ जइहैं। हाँ? पहले बहुएं सास से डरती, सास से डरती, सास से डरती, अब डरती है सास, जमाना बदल गया। हाँ, अब डरती है सास, जमाना बदल गया, बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। पहले बहुएं पर्दे में रहती, पर्दे में रहती, हाँ, पर्दे में रहती। अब पहने जींस और टॉप, जमाना बदल गया। अब पहने जींस टॉप, जमाना बदल गया। अब घूमे सरेआम, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। अरे हे अम्मा, अम्मा हो, अम्मा। या का मोटकी का का होई गवा, मार हाँ फड्डा फड्डा उड़ी आवत बिया। अरे अम्मा, हियाँ तू गोबर पाथती है, हुआँ अनरथ होइगा, अनरथ। अनरथ होइगा? कौन अनरथ होइगा रे मोटकी? अरे अम्मा, का बताई, बहुत बड़ा अनरथ होइगा। जल्दी चला अम्मा, जल्दी तुहे देखाई। ई मोटकी ना अपना चरफरे कौनो टहल करत है, और ना हमका करे दिए। सबेरा से गोबर कुरई के ही छिछियाए हैं। अब्बे जब 12 बजे तब पथिहैं, हम कहन ला बैठी है, हमहीं तिनची फटक फुटुक के धई दी, दूसर टहल कइ लिए नानी। तब ये हम आए के आफत डाई दिहिन। ए अम्मा उठा, जल्दी चला, चला देखाई तुमका। कहा मोटका, का बा, कौन आफत आई गए? अरे अम्मा, अरे अम्मा, छोटकी, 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 छोटकी का भाई के है मोटका? का भा छोटकी का? अरे अम्मा का बताई, छोटकी जवन चटकउआ साड़ी पहिरे बाटे एकदम महंगी वाली, अब जवन मेकअप करे बा अम्मा कि तुमसे का बताई, एकदम सज बज के का जानी कहाँ तैयार भई के जाती बिया। आ कहाँ जाए मोटका, वही दुकानिया जाती होए और कहाँ जाए? अरे त अम्मा एतना सज बज के दुकानी पे जइहैं, एतनी महंग साड़ी पहिरे हैं, 5-6 हजार से कम कई ना होए। और सोने का हार पहिरे बा अम्मा छोटकी, देखत हऊ एक ठो कीली खरीदे की हिम्मत ना न मनई का, सोना एतना महंग होई गवा। अब अतना भारी हार कैसे गढ़ाई ली छोटकी? पहिरे ओढ़े बा त का होइगा मोटका, पहिरे ओढ़े ना। अबहीं ओकर उमर समय बाटे, पहिर ओढ़ी लेबा, पहिरे ओढ़े दिया। ओकरी ताई का बोलती है? अरे त अम्मा, अबहीं दुइयो महीना ना बीता छोटकू का एक्सपायर भए, और ये एतना चटक मेकअप कई के टहरी है, ये अच्छा लागत बा? त का करे, ओकर मन कहत रहा हुए, कई लीस मेकअप, का कही? देखा अम्मा, कुली करे, साड़ी पहिर लिए, जौन पहिरे कोई महंगी वाली, चाहे चटक पहिरे, ओकर दिक्कत ही नाई ना। और मेकअपो कई लिए हल्का फुल्का, उहो ना दिक्कत बा। लेकिन अम्मा, एतनी चटक लिपस्टिक लगाए बाटे, एकदम जैसे दुलहिन फेल ही है ओकरे आगे, एकदम एतना सजी बा अम्मा। एतना थोड़ा विधवा मनई सजे संवरे के चाही। अरे, सबके जिंदगी हुए, सबका सजे संवरे के चाही, लेकिन एतना ज्यादा ना है अम्मा कि एकदम ओवर होई जाए। त सजी बा त सजी नाई रहे दिया, तू मोटका का करी? जब ओकर मन कहत हुए त कई ले हुए, तू काहे के एकदम परेशान भई हयू? तू अम्मा गजबे हयू। अब विधवा हई त मतलब है मेकअप सैकअप करे, देखई वाले के ना बुरा लागे। अबे चार मनई देखिहैं त का कहिहैं? ए, का कहिहैं का? जेकर जवन कहा को वही वरिया कहा है। अब ओकर मन कहत रहा, मन कहत मेकअप करे का त करत बा। का रोकी हम? नाही अम्मा, छोटकी के मिजाज हमका बदला लागत बा। एकर लाइन पाइन कुछ दूसर जनाती बा हमका, होई गई बा। हाँ, कही मोटका, बहुत तू दिमाग लगावत हो। चुपाई मार के, सन्न मार के अपन दिमाग अपने लगे धरे रहे हो। मने तीन चार साजी बाजी काव लीस, तू ज्यादा दिमाग लगावे लागियो। नाही अम्मा, तुम्हार बतिया समझत काहे नाय है? हमका नाय लागत बा अम्मा कि ए छोटकी खाली नॉर्मल मेकअप करे बा। ए अम्मा, हमें लागत है छोटकी केहू सेट होई गई बा। ओ ही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, जा मोटका भतार काटो। ओकरे बेचारी के ऊपर तू झूठा एक कलंक लगावती है। अरे, ओकर मनई कहत रहा होए, सज बज लीस तिनची, ओकर उमर समय बा, तो ओढ़े पहिरे रहे दिया। ई का उल्टा सीधा तू बकती है? ए अम्मा, हम उल्टा सीधा ना बकत है अम्मा, हम दुनिया देखत है। हमें लागत अम्मा छोटकी बदल गई बाटे, ओकर केहू से सेटिंग होई गई बा। चुप, चुप्पे रही मोटका, अक्का शब्द अगर आगे कही कुछ, तो पकड़ के तोहार जबान खींच लिए, हैं? अरे अब दुकान डौरी खोले बाटे, तिनची ढंग से कपड़ा लत्ता ना पहिर के जाए, ना अच्छे से रहे, तो फिर मनई का सोचे? एका हम ना कहत है अम्मा कि पहिरे ओढ़े ना, मेकअप ना करे, लेकिन अम्मा तिनची लिमिट हुआ था, अनलिमिटेड जब काम करिहैं तो कहीं ना जइहैं। अब गाँव देश का मनई देखिहैं एतना सजा बजा, तो फुसुर फुसुर करिहैं उहै। जे करे फुसुर फुसुर वही करे दिया मोटका, तू ज्यादा फुसुर फुसुर ना करा, दिमाग ढेर ना लगावा। अरे मोरी बहिनी, एतना बताए के बादो बूढ़ा कुछ पल्ले नाय परत बा। जब बूढ़ा कौनो दिक्कत नाय ना बहिनी, तो हमें कौन दिक्कत हुए? हे नहीं तो जाए, जेका जिंदगी बर्बाद करे के हुए, बर्बाद करे आपन। आज का एतने बा बहिनी, बिहान का ढेर होई जाए, तब बूढ़ा के पता चले। अबहीं बतलाती नहीं है फोने सोने में, बिहान का लइके भाग जाइए, तब बूढ़ा का आँखें खुले। मोटका नाही तो जैसे अपना है वैसे वहू समझती है छोटकियों का। अरे तू अपना बची रहा मोटका, हमरे छोटकी की चिंता ना करा, हमार छोटकी ऐसा है ये नहीं ना। जात हई बहिनी, हमहू अब देखब जैसे वैसे आँख मूंद ली, अब जानब कुछ देखती नहीं है। ऐ हाँ बहिनी, जब बूढ़ा कौनो दिक्कत ही नहीं ना, तो हमाई कवन दिक्कत ही बाय? ए नहीं तो कवन कही बहिनी, हम रुपया खर्च करके खरीद के लावत हई, लाइक दिया था उनका। मोटकऊ नहीं के, आई एक आज कराए चली गई है, बोले हम पाँच ही डराए होई। खूब बढ़िया सेव, संतरा, अंगूर, मौसमी खाए खाए बहिनी, अब हमहू आपन सेहत बनाए लियब। हमार नंदुआई लाए लाए हमका दियत है बहिनी, रिकिम रिकिम के फल फ्रूट, मेवा मिश्री लाए लाए खवावत है बहिनी, त काहे ना हम खाए खाए बढ़िया हष्ट पुष्ट होई जाई। जरा जाए बहिनी, पापड़ बनाए दिहन, और वही खा लेन भिरानी है, पापड़ पलटे के रोजी नाय भाई। चली बहिनी, तिनची फुर्सत पाए है, याद बाटे जाई पलट दी, नहीं तो झुराबो न करे। वही दिन एक पैकेट काजू खरीद के दे रहे, एक पैकेट बादाम खरीद के दे रहे, अखरोट, किशमिश, छुहारा और खजूर कुल खरीद के दे रहे हमरे नंदुआई। कहिन लाई जा, धरे रहू और सबेरे सबेरे कुल खायू, और नहीं तोहार जब मन कहे तब खायू, खाए के तिनची ताकत बढ़ाई लिया। अब आज बहिनी 2-2.5 हजार का फल फ्रूट खरीद के देहे यहाँ, लाके पहुँचाई दीन बहिनी। अब खूब दबाई के खाबे। नीचे खाई बहिनी, त की जान हमार देवरन जेठनिए देख लेतिन, उन्हन का नजर जरूर पड़ी जात। यही के मारे बहिनी छते पे चली आए है, यहीं आड़े बैठ के मजे से खाई लिए भाई, तब वही लागे खा ले जाब। के छाता पर भुनुन भुनुन करत बा? अब त बहिनी हम दाल भात सब्जी रोटी खाना वाना त हम एकदम खाबे नाय करीत। संझा सबेरे दुपहरे 24 घंटा बहिनी इहे फले फ्रूट खाई थी। अब बढ़िया काजू बादाम ताकत वाला चीज कुल खाती नहीं बहिनी, का होए दाल भात खाए के। इसे बहिनी चुप्पे चुप्पे खाए खाए पेट टन रहब एकदम। हाँ। अरे हमरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई तो छोटकी हुआई, ई अतना ढेर के फल फ्रूट कहाँ पाए गए दादा? का बताई बहिनी, उछिन्नी गाड़ा हमार मनसेधू जब ले रहा है, चाहे भूखी रही चाहे पियासी रही बहिनी, कभा एक ठू सेबो नाई लाग दिया तरह। भले मरि गवा हैया काटा, ए नहीं तो। जिंदा हुआ तो हमार जरते जिंदगी बीतत, न नीक नीक पहिरावत ओढ़ावत, न नीक नीक खावत पियावत। अच्छा भवा उठिनी गड़ूसू लंठी गए। हाँ, अब अपने मन के रहबे, नंदोई पटाइन है, आराम से खाब पियब, मौज करब, खूब नीक नीक गहना गुरिया गढ़ाब, खूब घूमब टहरब, और खूब अच्छा अच्छा पहिरब ओढ़ब, खूब ऐश करब। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई हम का सुनत हई बहिनी अपने अखिया से, मने कनवा से, का देखत हई दादा हम अपनी अखिया से? तब्बे त बड़की जीजी कहतिन रहिन ही कि छोटकी के मिजाज कुछ बदला बदला लागत बाटे, ई कुछ अलग दिमाग लइके चलत बिया। अरे राम हो राम, आज हम जानेन केतना पानी में बाय। जात हई यही आगे बूढ़ा से बताउब। किराना दुकान खोली लिहे हई बहिनी, दुकान चलावे के बहाने घरहू एक्को टहल न करब, मजे से जाके बैठी रहब दुकानी पे। ओकरे बाद जब मन कहे तब चली जाब नंदोई के साथे घूमे टहरे, अपन शॉपिंग वॉपिंग करब, रेस्टोरेंट में खाब पियब, घूमब टहरब, मौज करब। हमरे नंदोई एतना रुपया खुदे कमात है, नीक नीक हमका पहिरौबे ओढ़ौबे करिहे, हमरे लड़का के फीस फाटा जमा करबे करिहे, पढ़इहे लिखइहे हइये, हमें कौन टेंशन बा। आई उछिन्नी गाना गावा त गावा, हमें कौनो परवाह नाई न। हाँ, रहा तबे हमें दिक्कत ही रही, दुनिया भर के पाबंदी लगावत रहा। अब तो बहिनी एकदम अपने मन के है, एकदम आजाद पंछी, जहाँ मन कहे हुआँ उड़ी। हाँ? अरे अम्मा, हे अम्मा, अम्मा हो। अरे नानी, कुछ बतउबो करबू, कुछ बोलबो करबू कि खाली हाँ, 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 बैलन खान हाँफत अहा? का भवा, का भा रे मझिली? अरे अम्मा, अरे अम्मा, गजब होइगा, गजब होइगा। का आय अनहन बौरानी हईन, हरदम गजब होइगा, गजब होइगा किहे रहत ही। कवन गजब होइगा रे मझिली? हे अम्मा, अम्मा हो, हम छोटकी के देखेन, वही छता बैठी बा अकेले। ए मोरी मैया, ई मोटकी, ई नटुई, एनहन दूनो हमरे छोटकी के पाछे पड़ गए हईन एकदम। अरे छता बैठी बा त का होइगा बा, छता न बैठे, भुइयां न रहे, छता न बैठे, का करे उ तनहन के मारा। अरे अम्मा, अरे अम्मा, उ बात नाई ना, बात या कुछ और ही बा। अरे सही सही बताओ, तू काहे ना का बात बा नटुल्ला? हे अम्मा, अबहीं हम गए रहन छता पापड़ फैलावे, देखेन अम्मा, छोटकी वही कोनवा में बैठ के एक टोकरी भर के फल फ्रूट लेके बैठी बा खाए, प्लेटे में एतना काटे बा, और काजू बादाम वही बगली धरे बा। अरे अम्मा, अकेले बैठ के खाती बा वही। कोहो अम्मा, ई बतावा, अब्बे हम कहियो भूखी पियासी रही, और कह दी कि अम्मा हमरी ताई फरहारी लाई दिया, एक आध दर्जन केला लाई दिया, तो तोहरे पैसा ही नाहीं जुरते। और छोटका का एक टोकरी फल लाई देहे है, ओकरी ताई पैसा रहा है? हम कहिया फल लाई के दिहन छोटकी का, कहिया हम दिहन है नानी? तू नाहीं दिहु बूढ़ा त कहाँ पाई? एक टोकरी फल बैठी यहाँ लेके खाए, एतना प्लेटे में काटे हैं, पैकेट एक पैकेट काजू बादाम भर भर धरे हैं। ये दोनों नानी हमरे छोटकी के पाछे पड़ गए हैं। बड़की बा तो हरदम ओकरे ऊपर अकलंक लगाए, अब ये नहु शुरू कर दिहिन। आखिर काहे तनहन ओकरे पाछे पड़ गवा है, आय? हम का करे केहू पाछे पड़ी बूढ़ा? हम तो जवन देखेन तवन तोसे आग बतावत है, तोहरे विश्वास है नाई ना। त का विश्वास करी, आय? का विश्वास नाई ना? मने उ कुछ खाए पिए ना, मन कहत रहा हुए फल फ्रूट खाए का त ले आई, खाती बाटे। कमाती बा त खाती बा, ओमा तुहे कवन दिक्कत बा? इहे त नाई ना तू पैसा देहे रहू, तोहरे पैसा खरीद के खाती बा, तुहे इतनी दिक्कत हुअती बा? अरे अम्मा, हम अपने लड़कन का दालिन भात खवाई दी, उहे बहुत बा, कहाँ से इतना महंग फल फ्रूट खवाई पाऊ? त जब ना खवाई पाबू, नाटक तब कुछ बोला जिन, हैं? उ कमाती बा, दुकान खोले बा, दू पैसा कमाती बा, खरीद के लावती बा, अपना खाती बा, लड़कन का अपने खवावती बा, त तुहे काहे परेशानी होती बा? तू सब आपन देखा, ओका अपने हिसाब से जिए दिया। देखा अम्मा, हमें लागत है जिज्जी सही कहत रहिन ही। छोटका के चाल चलन हमका सही नाहीं लागत बा। छोटका सही दिशा में नाहीं जाती है, कहूँ उनका अलगे दिमाग लाग बाटे। अरे मोरी मैया रे मोरे बप्पा, इहै बतिया मोटकी धुने रहत है, इहै बतिया इहै शुरू कई दिहिस। अरे हम कही डाली, ये कहाँ दिमाग लगाए? तोहन के मारा उ पढ़ा, खाए पिए ना, पहिरे ओढ़े ना। कोहे अम्मा, ई बतावा, अबहीं दुइये महीना भवा देवर जी का गुजरे, अउ देखत यह छोटका चुआच लाल किहे, पूरा लिपस्टिक पोते, बिंदी लगाए, काजर, खाली वही ठो सिंदूरवा नाहीं लगावत हैं, बाकी सब सिंगार सबेरहिन से कइ लिया थी। चटकउआ साड़ी पहिरत हैं, पहिर के जाती हैं, दुकानी बैठत हैं, दुनिया देखत बा, सब का कहत होइहैं अम्मा। अरे नानी लोग, गाँव देश तब की जान नाहीं कहे, लेकिन तू दोनों जनी मारे हउ नरक कइ देहे ओकरे जीव का। और त हम केहू के नाहीं सुनेन, केहू हमसे नाहीं कहिस। तोहरेन दोनों देवरान जेठान मारे हउ अति के है ओकरे जीव का। अरे मेकअप अवैत करत ब्या, खातिन पियत त बा, पहिरतिन ओढ़त त बा, कि केहू का और गटाई काटे जात ब्या, हैं? हम कहत हई तोहन ओकरे पाछे ना पड़ा। आपन आपन तोहरे सब देखा, उ आपन देखत बा, ओका देखै दिया, जिए दिया ओका सुकून से। ये तना हम कहब। हे अम्मा, हमरे सबका बतिया तुहे भले बेकार लागत बा, लेकिन एक दिन ना तू मूड़े प हाथ धई के रोयू, त कही वही लागे। काहे के मूड़े प हाथ धई के रोउब मोटका? काहे के रोउब? उ दिन ना आए, चला। बड़ी आए है हमका सिखावे। आ सुना दोनों जनी कान खोल के, आज के बाद हमरे छोटकी के बारे में अगर अनाप शनाप कुछ बक्यू, त फिर जान लिया हमसे बुरा केउ होए ना। चला हो जीजी, चाहे केउ खूंटा में बांध के मारे, अपने सबसे कौन मतलब? और का रे छोटकी, अपने सबके कहे जब कौनो चीज के विश्वास है ना, ना बूढ़ा के, तो जब आँखी के आगे उतरे, तब इनके समझ में आए। जब इनके नकिया कटे, चारी वरिया थू थू होए गौवा भरे में, तब समझ में आए। हाँ, हाँ, जा, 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 हुए दिया हमार थू थू। आए हैं बड़ी थू थू हुए वाली। एक तो का बेचारी खुदे गिरानी दिने आए बा, एक ठो लड़िका लइके कैसे कैसे जियत खात बा, तो ये दू जनी और ओकरे जीव के सांसत के हैं। हियाँ जात बा, हुआँ आवत बा, ई पहिरत बा, ऊ खात बा, ते मारे हैं एकदम अत्ती मचाई देहे हैं नानी लोग। चली इनके दोनों जनी कहे माई के अपने छोटकी के गरियाई मारी। हम कुछ ना कहब, वहू जिंदगी मिली बा, भगवान देहे हैं, खाई लिए, पहिर लिए, घूम टहल लिए, का करे हम रोक लगाई? अरे मोरी मैया हो, ई हम का देखत हई बहिनी? छोटकी, ए छोटकी, का भा छोटकी? कुछु ना जीजी, इहाँ तीन चीज ज्यादा मचलात रहा हमार, और कुछु ना हुए। अरे बहिनी, देखत हई तोरे अला लला उल्टी हुअत बिया, काहे के जियरा तोहार मचलात बा? पता नाई काहे जीजी, का जनी घाम वाम लाग गवा बाय। हाँ छोटकी, लागत बा तोरे धूप ऊप लाग गवा ज्यादा, वही से कालरा के शिकायत होई गवा। रह जा, हम डॉक्टर का बुलावत हई, यही दवाई वाई दे दे चेक कई के। अरे रहा दिया जीजी, का करे डॉक्टर का बुलाउबू? अबे नेबुआ बुआ पी लिया, ठीक होई जाए। अरे नाही बहिनी, आजकल थोड़ा बीमारी हुए तो तुरंत डॉक्टर का देखाए के इलाज करावे के चाही, ना बड़ा भारी खतरा होई जात है। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और बतावें, का बात ब्या? अरे डॉक्टर साहब, ये नहीं, हमरे देवरान के बहुत जोर उल्टी हुअत बाटे, तिनची आज चेक कर लिया था, देखा का भवा बाय। अच्छा ठीक है, मैं आप ही के इधर हूँ शायद, लोकेशन बता रहा है मोबाइल में। आप फोन बंद मत करना, मैं आ रहा हूँ इसी लोकेशन पे। ठीक बा डॉक्टर साहब, आवा, आवा, ही खड़ी है, तुरंत आवा। डॉक्टर का झूठे परेशान करत हऊ जीजी, अबे ठिकाए जाबे। तना जोर तोहर तबीयत खराब बा छोटका, ऐसे कैसे ठीक हो जाबो? आवे दे डॉक्टर का, बस चेक करके बढ़िया दवाई दे रही है, सुई उई लगाई दे है, आराम हो जाए। बढ़िया से चेक कर लिया डॉक्टराइन, देखा का होइगा हमरे देवरनिया का। देखिए, डरने की कोई बात नहीं है, ये पेट से है, 3 महीने का बच्चा है इनके पेट में, थोड़ा खाने पीने का अच्छे से ध्यान रखना। बच्चा? अरे डॉक्टराइन, ऐसे कैसे हो सकत है? अरे दैया रे दैया रे, मोरी मैया, घोर कलयुग चलत बा। का अरे दैया मैया करत है कुल मिला? आई गयू, भले आई गयू, अम्मा आवा। ये अम्मा, तोहरे पोता अवइया बा। लाई चला, गोद भराई, गोद भराई करा अपने छोटकी पतोहिया का। मारा मोटका मुँह पछवा का होई जाए, हाँ? कैसे गोद भराई दे मोटकी? अरे अम्मा, तोहरे छोटकी पतोहिया के लड़का होइया बा, वही गोद भराई करा। अरे मोरे बापा रे बापा, ई का कहत है मोटकी? हाँ, हम सही कहत है अम्मा, अपने छोटकी से पूछ लिया। अरे, ई का हम सुनत हई? ई है कुल तय करत है? ए अम्मा, का करी? ओनही तोहरे दामाद के तो हुए, नंदुआई के। ओनही से बतलात रहन अम्मा, गलती होई गई, का करी? अरे बापा रे बापा रे, मोरी मैया। अरे दादा रे दादा, तही तब हमका मुँह देखावे लायक नाय छोड़े कहूँ। अब काहे खपड़िया फतवा धरती है अम्मा? जब हमरे सब कहत रहन तब तो नाय मानती रहिउ। का भतार काटे, दुइये महीना नाय भवा हमरे बेटवा के गुजरे, और तू ई गुल खिलाई दिहिउ, मारी हमार नाक कटाई लिहिउ। चल यही लागे अस्पताले चल, चल यही लागे अस्पताल। अच्छा ठीक बा अम्मा, गलती तो होइन गबा, जहाँ कहबो हुआँ चलबे। खाली अम्मा 5 मिनट रुक जा, आवत हई अब्बे। अब कहाँ जाती है नानी 5 मिनट की ताई? अम्मा बस 2 मिनट, 2 मिनट अम्मा, तुरंत आवत हई। अरे जाने दीजिए, लगता है लघुशंका जा रही हैं। अच्छा जा, जल्दी आ, 2 मिनट अम्मा। अरे बपई रे बपई रे मोरी मैया, अब केका आपन मुँह हम देखाऊ बहिनी, गाँव में केहू के सामने हम निकरे लायक नाई रहि गयन। अरे दादा रे दादा, मारी से हमरे मुँह में करिका लगाई दीस। अरे मोटकी, एतनी देर होई गवा, कहाँ गए? कहिस 5 मिनट में आवत हई, 2 मिनट में आवत हई, 4-5 घंटा लगाई दीस, कहाँ चली गए? हाँ ना लिया, दकिया का फोनवा आई गवा। अरे तो उठाउते नाई नानी, देखा केहू आए। हिया अम्मा, कौनो नवा नंबर हुए। हाँ ना लिया, तू ही बोला। हेलो, हाँ सासू अम्मा, टाटा बाय बाय, अब मैं जा रही हूँ। अरे मोरी मैया रे मैया, का रे तैं कहे 2 मिनट में आवत हई, अब कहाँ जात है तैं? ए सासू अम्मा, बनी, अपना तो गबाई किहिस, और तोहरे बिटिया जिंदगी बर्बाद कई के गए। हाँ, तब तो हमरे सब कहती रहन, तब खूब डांटती रहिन, हमरे सबके बतिये नहीं मानती रहिन। अब भोगा। अच्छा बहिनी, लावा हमरा फीस फाटा दिया, हमहू जाई। केकै फीस, केकै फाटा? जेका फीस फाटा दिया रहा बहिनी, वो खुदे फरार होइ गई। अबहीं तू फीस फाटा मांगती है। कल्लम चली जा बहिनी हियाँ से, नहीं हमरे बूढ़ा गुस्सा वही जनती नहीं। फीसी तो बातें छोड़ दिया बहिनी, फिर फाटे फाटा पउबू। अरे मोरे मैया रे मैया रे मोरे बप्पा, कुलच्छनिया नकिया कटाई के चली गई। हाँ?